बस हमार करेजा, खाली 10-15 मिनट और रुक जाओ। आज तोहार रिचार्ज होई के रही, चाहे दुनिया यहलंग से वहलंग होइ जाए। और का कह गई हम? फिर वह तू बात करती जबरदस्ती वाली। पिछले महीना तोहार रिचार्ज करावे खातिर अपने बप्पा के साइकिल बेच डाले रहन। तब से गाँव अटीदारी पटीदारी के हमें साइकिल छुए के नाई दियत। यही से पैदल धई के भांजे हन, तब दियर लाग बाय। बस पहुँचे वाला हन, थोड़ा देर और सबर रखो, हो जाई अब। मने यही में तू हमें रानी बनाए के रखबो? 3-3 दिन तक एक ठो रिचार्ज नहीं कराए पावत हम, बतिये बात तोहरे है खाली। अब तक केहू और से कहे हुए तो रिचार्ज हमार होई गए हुए। केहू दूसरे के तो नाव लेबे न कियो तू, नहीं नहरी पहुँच गने का बताई देता, अब्बे कूद परब, थाह न लागी हमार। मने बताओ यार, तोरे गर्लफ्रेंड पाले के चक्कर में हमार कुल कुल करम हुअन जात है। बप्पा के साइकिल बेच डारन, घर के बर्तन तमाम बेच दिहन। अब वहीं दूसरे के नाव लिया, दूसरे के नाव लेबो तो पता नहीं का का डालब, का बताई देता है। ठीक है, लेकिन 299 वाला करायो, वैसे नीचे ना करायो। अच्छा ठीक है, थोड़ा देर सबर करो, जौन होए पाई तौन करा दिया, जबरदस्ती वाली बात ना करो। ई गोहुआ लेके वहिया कहाँ जाए सारे? हाँ, धर, धर जल्दी, धर यही पुलिया पर। अरे धर जो नहीं तो मार मार तो देहिया पर लाल कर दिया ससुर नहीं का। चट्टा सा धर, जल्दी धर, धर, धर नीचे। बप्पा, अरे तू कहाँ पिछुआए रहा था हमें हरदम, हरदम, हरदम सूंघा करबो, कहाँ जाई थे, काव करी थे। ए गोगई, फालतू बात न कियो, इज्जत से गोहूँ यही पुलिया धर दो, धर दियो जितनी जल्दी हो सके, नहीं बा मारक लगा लगा दिया। नहीं बप्पा, गोहूँ तो न धर पाई, बेका चाहे यह काने सुनो, चाहे वह काने सुनो। हमारी गर्लफ्रेंड के मोबाइल में रिचार्ज खत्म हो गया है और ओकरे लिए हम पिछले 4 दिन से परेशान हन। अब बिना रिचार्ज कराए देहे हमरे कल नाई है। करे सारे कम कर त खाबे का, पाथर चबाबे सारे, धई दे का गोहुआ, नहीं भूखन मर जाबे ताई। हाँ, वो ठीक है, 2-4 रोज खाना ना खाब, वो चल जाई, बर्दाश्त कर लेब कौनो मेर, लेकिन गर्लफ्रेंड से बिना बतुआए हमरे उंघाई नहीं लागत, एका जान लियो तू, यही ले गोहूँ बिकी तो बिकी। अरे राम पदारथ भैया, गोगे से काहे तुरियान हो भाई, तका सहूलियत से बात करो। गोगे, ये बोझा भुइमा धर दो भैया, सहूलियत से बात कीन जात है। हाँ भैया, बापे से यहमे नाई तुरियाए चाहिए, का बोझा भुइमा धई के प्रेम से आदर सम्मान सहित बात करो, बप्पा हुए तोहार भैया। आदर सम्मान चला गए तेल बेचाए, कह दो हमरे रास्ता में से हट जाए बस। राम पदारथ भैया, माजरा काव है, तका हमें कुछ बताइबो? पूछो न पेलही भैया, ई सार पिछले महीना हमार साइकिल बेच डारिस लई गए। अब पूछे पर कहा था कि हमरे गर्लफ्रेंड के बर्थडे रहा, ओकरे मोबाइल में रिचार्ज खत्म होइ गया रहा। अब यह महीना फिर वही लाइन पर सारी जात बा। कोटेदार खिया से 45 किलो गोहूँ तौलाए के लेके जात है, का बेचे। बताओ, यह मेर कैसा काम चली? पता नहीं कौने घरी में सार हमरे कुल खानदान में जन्म ललिस, मारे उछिन कह दियत बा हमें। ई कौन तरीका तू इख्तियार किया हो गोगे? गर्लफ्रेंड पाले के इतना शौक है तो जाओ, 2 पैसा कहूँ कमाओ, ओकर रिचार्ज कराओ, चाहे ओका घुमाओ टहराओ। अरे बाप महतारी के दम पर तू गर्लफ्रेंड पाले घूमत हो? अरे मर्दाचार्य हो तो अपने दम पर जाओ, जौन तुहें करे के तौन करो। हाँ गोगे, गोहूँ इज्जत से धई दो यही पुलिया पर, नाहीं बे मारे के लगा लगाई देब। और ऊ मार मारब कि देही भरे में कहूँ बची ना एक्कौ इंच। ससुर नहीं के मांगे भीख पूछे गाँव जमा, चवन्नी का औकात नाई है, गर्लफ्रेंड पाले घूमत है। राम पदारथ तुहू नीकै मनई हो, तुहें 100 दाईं समझाएन कि एकर सारे के बियाह कइ देव, मेहरारू लाइके बैठाइ देव घर मा, मरे सार वहीं जूझे, लेकिन वका तू एक्कौ सुनही के नाई तैयार हो। गजबै बतुआत हो चिरौंजी भैया तू। मने अपना पीठी पे चतुआ पिसान बांध के इनके सार के बियाह हेरी, के उन्हें सार का पूछतै ना है, के मोहरे पौतै ना है, तब कैसे इनके बियाह कइ देई? एकर सारे के नालायकई जग जाहिर है। दू चार गांव अड़ोस पड़ोस में पूछ लियो तो सबसे बड़ा नालायक नाकारा यह सार निकरी। दिन भर ले हुए mobile, hello hi, hello hi, यह सारी करत है और करत का है? तबो राम पदारथ तोहरे लड़िका हुए, एका कुल कहे तो फुर्सत नाई पैबो। कौनो मेर घेर घार के रिश्तेदारी नातेदारी जोर घटाए के एकर सारे के बियाहवा कई के फुर्सत ले लियो। आई गर्लफ्रेंड वर्लफ्रेंड पाले के चक्कर में मर्डर होत है ज्यादातर। मार डारा जइहें, कहूँ थाह न लागी इनके। हाँ, एकदम सही कहत बाटे पलई काका। यह कुल मामला में हियाँ मनई हाथ गोड़ नाई तूरत, सोझे मार डारत है। अगर इनके जीव बचावा चाहत हो तो कौनो मेर जुगाड़ कई के इनके गटई में जुआठा डार द्यो, तबै बच पैबो यह कुल मामला से। ठीक है, अब तोहरे सब कहत बाटे तो कुछ न कुछ रास्ता तो इख्तियार करहिन का परी। लेकिन एका सारे कह दियो कि जौन रसनवा मिलत है कोटेदार खिए से ओका ना बेचे, बहावे ना, ई सार खाए बगैर मर जाई। गोगे, ई राशन लेके जाओ घरे, यहाँ से यक्का परक जो बढ़ गया तो मारब तुरंते गोड़ टूट जाई। लेके जाओ राशन। अरे गोगे, ई उघारे काहे घूमत हो भैया? ठंडी बहुत ज्यादा है, जा भाग के जल्दी कपड़ा लत्ता पहिर, नाहीं कहूँ जब लाग गए तो बियड़ हो जाबो ससुर बिना खर्चा खुराकी के। जा जल्दी जाओ। ना, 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 ना काका, तू ध्यान दे नाहीं पावत हो, मेहरारू साथे ले हैं गोगे, मामला कुछ गाढ़ है। गोगे भैया, ई मेहरार में जैसे बियाहवा तोहार भय नाहीं है, तब इनके साथे कहाँ घूमत हो भैया? बोलो ई। ना पूछो काका, कुल बहुत मारिन है, हमें मुड़ा उड़ा छोल दीन है, गदहा बैठा घुमाइन है, मुँहा करिया कइ के कलिया, पूरा दिना घुमा के ठीक कइ दीन है, और ओकरे बाद बियाह कइ दीन है हमार। बहुत बेइज्जती बा काका, कौनो सीमा नाहीं है, केतना बेइज्जत कीन कुल हमें, का बताई दी, हमरे धरत उठावत कुछ बनत नाहीं बा काका। नहीं तो हमें ई बताओ कि तू हुआँ का करे गए रहो? कुछ घर से तो उठा के ले नाहीं गए है तुहें बेइज्जत करे खातिर। तू हुआँ गयो, पकड़े में आयो, तब तो तुहें जलील किहिन, बेइज्जत किहिन, हैं? जबरदस्ती न बतवाओ गोगे, पूरी बात बताओ साफ साफ। यसे सारे से ई पूछो कि परसों ही खेत रखावे गए रहा, साँड़ बहल्ला हाँके गए रहा परौं ही घरा से, ये कह के हमसे डंडियान है। तब करिया सारे तो खेतवा छोड़ के पुरौआ का करत रहिस रे? बोल दियो सोझे ना, एब्बे हमहू तोहे खूब नीक के अहरब पहिले, तब जौन हुए कोई तौन होई। बस हराम पदारथ भैया, तेका आपन दिमाग ठंड किहे रहो, हम्मे बातचीत करे दो, अब्बे कुल थाह लाग जाई, तू चिंता न करो। गोगे बेटवा, तू खेतवा छोड़ के पुरौआ कैसे पहुँच गयो, एका बताओ हमें। जैसे तुहें के खेतवा से पकड़ के लइके गए रहा कि अपने मर्जी से तू पहुँचो, एका तो जनही के परी। हाँ काका, सही न हुआ, हम खेतवा रखावे गए रहन। जब खेतवा पहुँचन तब देखेन कि जोगी और मोदी दुनो जने चरत बाटे खेतवा में। तो वन्ना हम खियाद लिहन, खेदत खेदत पुरौआ तक पहुँच गयन। तो जब वहाँ तक पहुँच गयन तब मनम आए कि जैसे गर्लफ्रेंडवा हमार यहीं रहत है, लाओ मिल भेटाए लेई, थोड़ा बातचीत कइ लेई। वही चक्कर में हम फंदा में आइ गयन काका। अब काउ कही, हमरे कुछ कहा सुनत बनत नाहीं बा, बहुत ज्यादा बेइज्जत होइ गयन हम। या जोगी मोदी जवन किराएदार है, तौने थोर है सारे कहिया। बताओ, इनके चक्कर में तू लपियत उठे नीक का? नाही काका, समझते नाही तू। अरे जोगी मोदी के चलते इनका जिंदगी सुधर गए। जैसा जवन बेइज्जतिया इनका बियाहवा के बदिया होए चाहत रहा, तवन पहिलन होइ गए है। अब यक्का झटका में इन्हें कुल आदत पड़ गए, कुल का इन्हें अंदाजा होइ गए। अब उमिर भर चाहे केतनो जलील होइहैं ये, लेकिन इनके ऊपर कौनो फर्क पड़ी नाहीं। फर्क तो खैर पहले नाहीं परत रहा, कुल कुल करम करत रहे ये, लेकिन अब एकदम हेहर होइ गए, घटाई गए हैं। अब कौनो असर पड़े के नाव नाहीं ले, चाहे इनके ऊपर जवन विपद पड़ जाए। गोगे भैया, तू एकदम चिंता करबे न करो, बेइज्जती वेज्जती कुल भुला जाओ। एक चीज बहुत बढ़िया होइ गया है, जवन तू चाहत रहो तवन पाइ गयो। ठीक है, मेहरारू मिल गए, अब चलो प्रेम से जिंदगी बसर करो। अब रही ससुराल में बेइज्जती, तो भैया वो दिन दिन होत है, जवन पूरी जिंदगिया मिलाए के हुए के रहा, तवन इकट्ठे होइ गए तोहरे साथे, इहे थोड़े गलत भय है, लेकिन ठीक है, वका कुल चलत है, चलाऊ है। मने कौनी में बतुआत हो चिरौंजी भैया तू? जैसे हमरे यक्का ठो लड़िका है, चाहे जस हुए, आखिर हुए तो हमार लड़िकवा है। हमरे पूरी जजतिया उहे तो अकियल वारिस बाय। ओकरे बियाहे के बारे में काव काव हम सोचे रहन, काव काव हमार अरमान रहा, कुल माटी में मिल गए। ओकरे बाद में यहाँ तू यहीं बतिये खतम किहे दियत बाटो। ई बर्दाश्त के बहिरे है चिरौंजी भैया, का बताए देत है। ई तो उल्टवासी बात करे के शुरू कर दिया हवा तू राम पदारथ। मने गोगे यही बिटिया से बतुआए खत्ती घर का राशन, बर्तन, भाड़ा, तोहार साइकिल, कोटक राशन, कुल कुल बेच डारत रहे। मने जवन नाई तवन ये कइ डारिन वसे बतुआए खत्ती। अब आखिरकार उ एन्हे हासिल तो होइगा, चाहे जवनी मेर हासिल होइगा। तब अब ओका खत्ती तू काहे अजुरात हव? ठीक ठाक पतुआ पाइ गव, लड़िका तोहार सलामत बाय। अब यही में तुहू खुश होइ लियो, बिना मतलब का बयम्मर ना नाधव भाई। हाँ भैया राम पदारथ, जैसा कहावत बहुत पुरान है, इश्क और युद्ध में सब कुछ जायज होत है। उहै भय है गोगे के साथे, तब यका भगवान के करनी मान के संतोष करो और चल के ठाट से बहु भोज करो, पूरा इलाका खवाओ बलाए के। जानो, अब यमहन कौनो उखुमज करे काम है वा नाई। चिरौंजी काका, बिना मतलब के बात न केहू का बताए देत है। मने हमार जितना शौक रहा कि हम शेरवानी सियाऊंगा, कोट पैंट सियाऊंगा, घोड़ी पर बैठ कर दुल्हा बन कर जाऊंगा, तब ब्याह करूंगा, ये सब मारिन कुल हमार जितना सपना रहा चकनाचूर कर दीन। अब ऊपर से तू यही कुल मिलाए के मामला समाप्त करे में लपटियान हो, ई ना हो पाई। ये का सुन लियो अच्छी तरीके से, या मेर हम नाई मानब। तब कहो ससुर नकद्दर, जब इतना तू शौक अरमान कुल पाले रहे अपने मन में, घोड़ी बैठे के शौक रहा तोहरे, तब रतिया में हुआँ हाथी खजुआवे गए रहे, हैं? का करे गए रहे हुआँ रतिया में हियाँ? घर ही बैठ रहते हो, यहीं बैठ के अगोरते हो, कुल टाइम का इंतजार करते हो, उ तो तुहसे सपरा नाई, नौटंकी कर डारे दुनिया भर, करे बाद घोड़ी चढ़ी है ससुर। अब उ कुल चाहे जवन हुए, लेकिन हमरे लड़का के साथे बहुत ज्यादा अन्याय भय है, जुल्म भय है। और एका हम बर्दाश्त न करब, एका खातिर पंचायत बुलाई, 10 ठो मनई इकट्ठा करब, और उन्हें सबका बुला के हमहूँ जलील करब खूब नीक के, तब्बे मानब, ओकरे बीच मनबे नाई करब। मने बताओ, ई है 70 बीघा खेत है हमरे, तमाम जानवर है, धन हम कमायन है उमिरिया भर, और कुल ऐसा चला जाए दियब हम एक झटका महिया? बिल्कुल मनबे न करब हम। तो राम पदारथ, एक बात हमरो सुने जावे है लगा रे, अगर कौनो नौटंकी तू ठाने एका खत्ती, तो अबहीं तो गोगे काड़ा गए है खाली, तुहूँ काड़े जाबो। पड़ोस के बात हुए, बगल में गाँव बाय, और ई सब तमाशा केउ नाई सुनी, सही बर्दाश्त करी। तुहें आपन लड़का समझाए बुझाए घरे राखे के रहा कि नाई राखे के रहा? जब तू आपन लड़कवा नाई थामे पायो तो दुनिया के ठेका लेहे हो, हैं? चले है नौटंकी बतवा। अबहीं सहूलियत से समझाइत है। बेटवा पतोह घरे आइ ग बाय, जाओ ओका परछो और प्रेम से बहु भोज करो, इलाका खवाओ, जवन तुहें खर्चा बर्चा करे के तवन अपने घरा खर्च कर दो भैया। ना, ना, यही मेर कुछ ना होई, दुनिया मान जाए, हम तो ना मानब, हम ना मानब, कौनो कर्मे नहीं मानब। जतना जलील हम्मे कई गए ना, हमार जीव जानत है। गाँव भर के लड़के हम्मे ढेलस मारिन है गदहा बैठाए के, मने तोरे सब कुछ समझता नहीं हो हम्मे। हम ई कौनो कर्मे नहीं बर्दाश्त करब, यका खत्ती होई बवाल। अब गाँव में तमाशा होई, अबहीं तक कुछ नहीं भरा। गोगे का हल्का फुल्का मनई समझ लिया तोरे सब का, हैं? मने इतनी देर से हम चुप्पे खड़ी हन तो कुछ बोल डरबो तू? तोहार औकात हुआ तो कुछ कह के देखो। हमरे भयवन का नाई जनते कुल का, कुल एक से एक गैंगस्टर और तड़ीपार बाटे। घरा भरे थाह न लागी, लील जइहें ठाड़े न ठाड़े। चुप्पे यहाँ से चलो घरे, अब आगे के जवन कार्रवाई है तवन करो। नहीं भाई जानो नहीं है तू का होई हम। जब कौनो बवाल किहो, तो जौन 70 बीघा, 70 बीघा चिल्लात बाटे ना तोहरे सब, तितली मदार जामी ओमहन, केहू हर चलावे वाला ना रह जाई पूरे खानदान में तोहरे। सुन लिहो राम पदारथ ठीक से, न सुने हुए तो दोबारा कह सकत है तोहर पतोहिया। जैसे अब तोहरे बस का कुछ नहीं है, अब यका दूसरी मेर ना लियो। जैसे नियरे क नात पाई गयो, कुल कहा तड़ीपार और गैंगस्टर कुल बाटे, जंगरइत है मतलब भरे के, और यक्के ठो तोहरे लड़का है, तो यका कुल अपन पॉजिटिव मान के संतोष करो और चल के ठाट से आगे के प्रोग्राम करो। इनका 27 दफा गर्ज हुआ तब करें, इनसे मिन्नत नहीं करित बाय हम, जानो। मने बताओ, यक्का रुपया ना हमें दहेज मिला, ना विदाई मिला, जलील अलगट्टे से भएन, खाली बेइज्जती मिला है और कुछ नहीं मिला है। ये हमसे तो बर्दाश्त ना होई, हम छोड़ छाड़ घर द्वार जाइत है अब। अबहीं खाली मनइवे मारिन है गौवा का, हम नाई मारन है। मनई हो जाओ मनई, नहीं तो हमें मनई बनावे बहुत नीक का आवत है। अब ई रानी रौना बंद करो और चुप्पे घरे चलो यहाँ से, जानो, चलो यहाँ से, चलो। हाँ सारे, बिना बोले नाई रहाइस हुअत। वस्ता तू जीव दिया जात रहे हमें खरती। अब का भय, सब निकल के सेखी बहिरे। नहीं, नहीं बच्चा, तू एमहन कुल मा ना बाझो, हाथ जोड़ित है तोहरिया हम। जौन कहने तौन रिसिमा बोल दिहन हुई, वका अपने दिमाग अब ना लियो बच्चा। अब ऐसा गोगे यक्के ठो हमरे लड़िका बाटे और ढेर दिन पर पैदा भय, तवन का बड़ा दुलार रहा हमरे घर मा। वही दुलार मा थोड़े बगद गए है, मन बढ़ होई गए है, वह सुधर जइहें। अब तो हमें लागत है एकदम तीर होई जइहें वह 4-6 महीना महिया। तू चलो घरे, आगे का सारा प्रोग्राम करी, तू बिल्कुल लोड न ले, चलो, चलो। हाँ, अब ठिकाने है तू राम पदारथ, लइके चलो पतोह घरे, अब आगे का कुल कार्रवाई करो, हमहू तका कुर्ता उर्ता बदल लेई तब पहुँची। हाँ, चलो। हाँ, आज लागत है पूरी खाए के मिल जाई। चलो, चलो, चलो। बस यह इतना कहा कि गोगे भैया गजब सजुआइन भाई, बराती वरात न करे के मौका दिहिन गौवा भरे कहिया। ए काका, हमार जीव जरत है एकदम, भग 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 करियज फाटा जात है, का बताए जाइत है। घाव पर नून न छिड़क्यो, चुप्पे चाप जहाँ ठाड़ हो तहाँ ठाड़ रहो, नहीं तो अब हम कुछ धय उठाए नहीं रखब, का बताए जाइत है। अरे अब तौ खुश होइ जाओ नास भनई का, तू तो अबहीं उहै चालू किहे हौ। अब मारपीट भूल जाओ, और जवन कुछ थोड़ बहुत याद रह जाई ना, वका आज के बाद एकदमै भुलाई जाबो। अबहीं शुरू कहाँ भय है तोहार जिंदगी। चलो कथा वार्ता सुनाओ घरे, अब जैसा मेहरारू बगली बैठे के पाइबो, सब दुख तोहार ओराई जाई एक झटका में। हाँ भैया गोगे, अब सही कहत बाटे चिरौंजी भैया, तू चलो घरे चलो, घरे चलो, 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 नहीं ठंडी लाग जाई भैया, कपड़ा लत्ता पहिरे नाई हो कुछ। चलो पहिले नहाओ धोओ, तेका आगे का कार्रवाई कीन जाए। अब उ कुल छोड़ो, माटी में डार दियो सब। हम पहिले जानत होई तब पहिले ट्रेलर दे देत तुहें सबका, इतनी देर से मुड़ खैली किहे हो। अब चलो हियाँ जाम भय है एकदम से। बप्पा हो, हमारी मेहरारू को टिकिया, चाट, फुल्की, बतासा, ये सब खाने का है। रुपया दे दो कुछ, जल्दी दियो, बाजारे जाना है हमको, यही वक्त जाना है। हे ससुर मति भंग कुल गोड़न, दाल भात रोटी तरकारी कुल घरे बना है, कह दो का खाएं। जब तमाशा करे के कोशिश किया तो मारा बीसन लाठी, बताई देत है भाई। ससुर नहीं का चरकट, टिकिया चाट, फुलकी बतासा खवइहैं। हम किसान होई, मेहनत मजूरी कइ के पैसा कमाइत है। ई सतियार फूँके के हमरे दाम नाई है। और नाई तुहैं बहुत ढेर खवावे के शौक है, तो जाओ कमा के लइके आओ, जौन मन कहे तवन खवाओ। कहो दादा, तू मने बुढ़ापा में छठिया उठिया तो नाई गए हो? अकिल बुद्धि काम नाई करते तोहार? हमारी नई नई मेहरारू है, जवन उ कहेगी तवन हम उसको लाइकर दूंगा, जवन उसको अच्छा लगेगा तवन करना हमारा धर्म फर्ज कर्तव्य बनता है। चले हैं नियाव छाँटे। तू बाबा आदम के जमाने के सोच रखत हो, हम नए जुग का आदमी हूँ, आज के जमाने का आदमी हूँ, ठीक है? और हमको उल्टा पलटा बोलने का जरूरत नहीं है बिल्कुल भी। अब कौनो बात बर्दाश्त नहीं करूंगा, जबान संभाल के तब निकारना, नहीं तो गोगे बहुत खतरनाक आदमी है, तुम्हें बहुत पहले से पता है। तू खतरनाक हो तो हम तोहार बाप होई, ससुर बहला। बही पारी सारे। मने ससुररिया में पकड़ के तुम्हें रतिया भर कुल काड़िन है, गदहा बैठा घुमाइन है, तब तोहार मर्दैया कहाँ घुसर गए रही? वहूँ देखाए होते हो थोड़े, आए हैं हमसे अंगिरा। भाग जाने मारत मारत अब देही खलरा निकोल लेब तोहरे हम। हे बप्पा, यक दाईं बता चुका है कि हम अब मेहरारू लड़का वाला आदमी हूँ। हमको कुछ बोलने के पहले 200 दाईं सोच लेना, ठीक है? नहीं तो हमें बाँट के अलगे कर दो, हम अपना खेती खुद करूंगा, उमन से जौन कमाई होगी तौन अपने मेहरारू के पीछे खर्च करूंगा, ठीक है? हम्मै तोहरे में नाई रहे क है, कौनो मेर में नाई रहे क है, बताई देइत है। तो एक बात हमरो तू सुन लियो गोगे, अपने जीते जी तुहें यक्कहु इंच भुइँ नाई देब बेचे बहावे खरती। हमरे मरे के बाद चाहे तू कुल नीलाम कर दो, हमें कौनो सोच नाई है ओकर। अरे राम पदारथ भैया, काहे गोगे से उलझा है बिना मतलब? अबहीं वह काबू में नाई है भाई, 2 रोज पहले मेहरारू पाइन है, अबहीं वनसे न लागो लपटियाओ, तनिका ठंड हुए जवन है भैया। अरे का बताई दी चिरौंजी भैया, पूछो ना, कहा त सार रुपया दे दियो, हमें मेहरारू खातिर टिकिया चाट फुलकी बतासा लावे के। हम अपने उमिर में का कुल बयम मर जीभ नाई धरन, अने सार का रुपया दे दी, देखा तो बौरान है ससुर। अरे नाई हो राम पदारथ, बात का समझाओ, बात का गहराई समझाओ। वनके अबहीं मेहरारू जहर चढ़ा है, और जहर भैया जब तक रही तब तक तकलीफ तो है ही है। जौन भाई चिरौंजी भैया कहिन है कि थोड़ा ठंड हुए दो, तब यन्है कुछ बोलो, अबहीं न बोलो चालो हो। का मतलब तोरे का, हमार मेहरारू जहरीली है? हमारे मेहरारू के खिलाफ यक्का शब्द नहीं बोलने का है, सुन नहीं पाऊंगा एकदम से। हम रुपया मांग रहा हूँ, रुपया दे दो, जाई इज्जत से। ना अब केहू के एक्कौ धाय उठा के राखब नाई, जौने मुँह में आई तौने बोलब, का बताई जाई है। अरे नाही गोगे भैया, तू बुरा न मानो, वन्है जहरीली वहरीली हम नाई कह सकित, हमार इतना हसब हैसियत हइये नाई। एक ठो पुरान कहावत है, वह हमरे सुधि होइ गाय। तुहूँ सुन लियो, जैसे तोहरे याद रहे कि बाघे के नहमा बसै और दाँतन बसै भुजंग, बीछी के आड़म बसै और नारी के अंग अंग। हम वह वाले जहर के बारे में बात करित है, जैसे देवता, ऋषि, मुनि क्यों नाई बच पाए। तू तो मनई जन्म लिहे हो, तू कहाँ से बच जाबो भैया? तू हमरे बात के अन्यथा न लियो। ई सब जाल विद्या हम कुछ नहीं जानता हूँ, ना हमको कोनो जरूरत है जानने का। तू सब आयो है, हमरे बाप से कह दो, हमें दाम दे दे, हम बजारे चला जाई। बस एकरे अलावा हमरे कुछ ना समझ में आवत है और ना समझावे के काम है हमें। ए राम पदारथ भैया, दई न देते यार, 100-200 रुपए के बात है, कहूँ 4-6 हजार थोड़ा मांगत होई, दई दियो, अबहीं ना कुछ बोलो। कुल कई ले जो अपने मन का, जतना यनके आत्मा कहत है, जब कुल कई के हार जइहैं, तब यनसे बतुआवा जाई। अबहीं ये भुइमा नाई है भैया, ये अबहीं दुइ पुरसा ऊपर है, तब जब भुइमा आई जइहैं, तब हमरे सब यन्हे मिलब। ना, ना, चिरौंजी भैया, ई तो ना हो पाई, कौनो कर्मे ना हो पाई। हम आदत ना खराब करे दिया परिवार के। जौनी मेर जिंदगी हम जियन है, वही मेर जिए खो जिए। जो हमरे घरे रहिहैं, तो हमरे हिसाब से चले परी। ना उठा ले आपन टंडीला, चला जाए ससुर कमाए खाए। हम इनसे एक्कौ चवन्नी नाई मांगब। अरे नाही राम पदारथ भैया, यह में नाही बोला जात, यक्का ठो तोहरे लड़का है, न दुइ न चार। 100-200 रुपया खर्ची काहे मामला खराब किहे डारत बाटे विक्रम। दइ दियो जाए, दो चार रोज इहौ कइ कइ दिया खेलियो, जब ने कुछ कहे लायक बाकी न बचे, समझो? दइ दियो। ठीक बात है भैया, तू कहा था तो दे जाइत है, लेकिन बहुत ढेर दिन तक ई कुल चल ना पाई, एका जाने रहो। का भइ गोगे डार्लिंग, अभी तक बाजार काहे नहीं गए तुम? हैं? यहाँ देखिए, यहाँ हमसे बात करिए। तू हियाँ बहरवा कहाँ चली आवा करते हो बार बार हमार करेजा? तुहैं कुछ अंदाजा नाई है। हमरे गाँव में एक से एक छटा रणुआ रहत है। रणुअन का कौनो कमी नाई है हमरे गाँव में भाई। कहूँ केहू के गंदी निगाह पड़ गए तो हम बियल उठब बिना मतलब के। तू जावे से अंदर जाओ, थोड़ा रुपया के बंदोबस्त में हूँ, जैसे हो जाएगा तुरंत लेके आता हूँ। या सही बिना मतलब के ज्ञानबाजी हमसे न केहू का बताई देत है। मने 100-200 रुपया के सामान मंगा लिहन तो इतना देर से तोहर बंदोबस्तवे नाहीं हो पावत बा। जो कहूँ 4-6 हजार के सामान मंगा लेवे तब तू का करते हो? हाँ? जब तोहरे नाई भसुअट रहा, तब बियाह कइके का करे लाए रहा? हाँ, बताओ हमें का? गजब के जबरदस्ती है तोहार। हम बियाह कइके लाए न, मने हम बियाह कइके लाए न, सब मार पीट के जबरदस्ती तुहें हमरे खपड़ाई लाद दीन है। अब तू कहत हो कि हम बियाह कइके लाए न, यस है दिल कटना, अब जबरदस्ती न बतुआइयो हमसे। जौनी मेर हम करी थे, तौनी मेर होए पाई, यसे फालतू कुछ हमरे बस के है वह ना, एका साफ साफ कह देइत है। जवन तोहार मन कहे तू तवन कह डारो, कुल हमें बर्दाश्त है, लेकिन ई जबरदस्ती नाहीं बर्दाश्त है। उ सब हम कुछ नाहीं जानी, तू ही फाटा परत रहो, मरा जात रहो। रात में 12 बजे केहू घर मा कूदबो तब करिहै का और, हाँ? हम्मे अपने खर्चा से मतलब है, तू जहाँ से मन होए तहाँ से लइके आओ, जौन तोहार मन कहे तवन करो, सुन्यो? जौ हमरे खर्चा और सुविधा सहूलियत में कौनो कमी भय, तो तोहार ऊ हाल करब जौन तू सोचे न होबे, का बताई देइत है। तोहार मन कहे तू कमाओ, मेहनत मजूरी करो या चोरी चंडाली करो, हमें वैसे कौनो मतलब नाहीं है, लेकिन हमार खर्चा हमें पूरा चाही। अगर वमहन कौनो कमियागिरी तू किहौ और कौनो समझौता हमें करे के पड़ा, तो तुहें छट्ठी के दूध याद दिवाई देबे, का बताई देते, 24 घंटा नाहीं लागी। इतना कठोर न बनो दिल कटना, मने तू हमार गर्लफ्रेंड रहू, इतना प्रेम से बतुआत रहू, मीठ मीठ बतकही, वका सुनिन के हमार पेटवा भर जात रहा, कुल दुख दर्द वराय जात रहा तोहार आवाज सुन के। और वही चार रोज तुहें मेहरारू बने नाई भय है, धई के हुले हो, देहि में जाए छेद है, कुल मा पानी भरे जात बाटू। यह मेर न करो दादा, नाहीं तो हमार हार्ट फेल होइ जाई दिल कटना। अबहीं पानी कहाँ भरेन, अबहीं तो ट्रेलर हुआ ही जौन तू देखत बाट्यो। ई ट्रेलर यह नाते देइत है कि हमार जौन खर्चा खुराकी है, वकर बंदोबस्त सोच लियो कहाँ से करे के है। नाई कमाते हो तो कमाए के शुरू करो और नाई इंतजाम करे के शुरू करो। हमरे खर्चा खुराकी में कौनो कमी हम बर्दाश्त न करब। एका अबहीं सुन लियो, दुइनो कान खोल के अच्छे तरीके से सुन लियो। तोहार ई रुख देख के तो हमार ठाढ़े ठाढ़े फूंक सरक गए हो दिल कटना। हे भगवान, ई कहाँ बझाए देहो दादा, हमें बचाओ, नाहीं तो हमार जीता बैकुंठ होइ जाई, हमें लागत है। बियाह कइके आएन, कौनो ठट्ठेबाजी समझे है का तू? नाहीं, नाहीं देवी, हम बिल्कुल समझ चुका हन, अब कुछ कहे सुने की जरूरत नाहीं है, एकदम तृप्त होइ गए हमार काया। अरे नाहीं हो गोगे भैया, जल्दबाजी न करो ना, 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 ना। यका पूरा गहराई से समझो पहिले। कि मेहरारू राखे के अगर तो लायक बनो मेहरारू के। नाहीं रोज यह तमाशा होई, रोज सुबेरे, संझा, दुपहरिया तीनों टाइम। जब तीनों टाइम मार नाहीं खाए खाए तो लायक बनो, कमाओ धमाओ कुछ दो पैसा। ई दूसरे के धन पर लक्ष्मी नारायण बने काम नाहीं चल पाई। जब कहो कि दादा 70 बीघा जोते हैं तो वही हम ऐश कइ लेब। अब तोहरन सब बड़ा बुजुर्ग हो, तोहरन सब कुछ राह दिखाओ हमें, हमार तो के लिए काम करब बंद कर दिस, एकदम सुन्न होई गए दिमगवा दई। ना, ना गोगे भैया, दिमाग उमाग सुन्न के है, काम नाहीं चली, बिल्कुल चलही भरक नाहीं है। अबहीं तक तो लड़का लोहरी रहो, खात रहो, उड़त रहो। अब तू होइ गयो पारिवारिक गृहस्थ आदमी। अब 70 बीघा तोहरे खेत है, वहीं में जाओ, मेहनत करो खूब डट के। जवन करे लायक हो तौने में बिल्कुल ना चूको, आमदनी भरपूर करो और खर्चा थोड़ा सा सीमित करो, जानो, वह हिसाब से चलबो तो कौनो कष्ट होई नाहीं तुहें। अभी रोए झंखे कौनो लाभ नाहीं है। अब तो जौन होए रहा तौन होए चुका है। अब खाली जौन तोहरे बस में है, उ एक चीज है, मेहनत करो, पैसा कमाओ, सुखी रहो, बस।